अरे बेटौना, बचाओ, ई अनहरा पेलत बा हमका। जब अंधरे संधरे जमीन पेलबे तो पेला जाबे करबे, रुका बचावत ही। ए बे अंधरा, तो तोरे खेतवा में की पनिया ना चाप के सब कटा लेत हाँ। का रे सारे, कौन हमरे खेतवा के पनिया अंधियरवा में कटावत है? अबे साले अंधरू, रात नाहीं बा, दिन बा। अबे सारे, अंधियरवा में कहाँ बिल बा? बिल नाहीं बा, दिन बा। अच्छा चल जल्दी। हाँ चला। अरे उधर ये कहाँ से भागत है? इधर ये चल जा। का रे साले, यही अंधियरवा में हमरे खेतवा में लइ चल के हमका लड़वावत तो नाहीं ना का? अरे तोका लड़वावत तो लइ चले फिर। अच्छा लइ चल तो। हाँ चला। बेटवा, पूरा पेल के काट डावा, जब तक अनहरा बिली में बैठा बा ना, तब तक पूरा पेल के अपने केम पानी कटा लेत, बताई। तू दिक्कत ना ले बाबू, तोरे मरे के बाद अइसन गड़ा खोदबे। जिंदगी भी सारे हमरे खाया, हमार मरे का आशा लखता। अबे तोका मारब एक हाथ ना, जल्दी जल्दी कटाओ बस। तू अंधरे संधरे के जमीन खोदवावत है। अंधरे संधरे के जमीन न ले होई ना, अबे खाए ताई तरसता सारे। खोद सारे। ए बे अंधरा, तेरे के जाके कटा लेत हाँ। रुक, एका बताई बहिन हम। अरे बाप रे। इनका देखा, सोचत हाँ देखात ना, सारा खेत के पानी कटाई लिया। क्यों रे? कहाँ बाटे तू, हाँ? तोका बताई सारे। ए बे अंधरा, ये बाप रे। मैं तारी गो भाई। का रे सारे, ते कैसे पूछ कटावत है यहाँ? अरे सारे अनहरा, तेरे केम ना कटावत ही, अपने केम कटावत ही हम। नहीं बे नहीं, तोरे यार। चल हियाँ आओ थोड़ से तो। हाँ? का रे साले, हमका पहिले से पता रहन ते लड़ावत है हमका, आय? लड़ावत ना बाटी बे, जमीनिया तेरे नहीं आय। हमरे आटा है? हाँ। रुक, अगर आज ही लाठी से इनका सबका ना मार डाए ना, तो हमरो नाम ना है। हाँ। पूरी दुनिया हमरे आँखी के सामने नाचत जाएगा, जान लिया। हाँ, चल मार, मार, ये हमार, चल। ये हमार खेत हमरे आँखी के सामने कटिहे, आओ चल जल्दी। हाँ, चलो। चलो। का रे साले, ते हमरे जमीन कटाए कहत है, आपन कटावत है, रुक तो। ए माँ के। अरे साले, देखा था, मार दिन खोपड़ाई फाट गए, ये सोचत रहे ना मारी कब्बे से। अरे सारे, तो पेड़वा मारत है, आदमी बनवा बैठा। या बात नहीं, इधर ये घूमते थे। या बात ना, या बात ना, हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे। अरे बेटौना बचाओ, ई अनहरा पेलत बा हमका। जब अंधरे संधरे जमीन पेलबे तो पेला जाबे करबे, रुका बचावत ही। का अंधरा काका, तू हियाँ कहाँ गिर जाता है? अरे यार, वो भुल्लन के बेटौना बताइस तो आज खेतों के जमीनिया काट देता, वो यार देखा है हम। अकेले यार, तोका मारत रहन का? हाँ यार, मारन तबे तो गिरा ही, चलो तो। चला। का सोचत बा हमार काका अंधर हा तो उनके जमीन कब्जिया लेवा, कब्जिया ना पउबे। इनका बताए दे, आज हमका बहुत मारे यहाँ जाई के। अरे रुक जा काका। नाहीं, नाहीं, कहाँ बाटे ने? ये बात है, ये बात है, ये बात है। क्यों रे? ए अनहरा, ते हमरे बेटवा के मारबी, हाँ? अबे तो तोहरे बेटौने के मारे ही, अब की तोहका मारबे। तहार हिम्मत होए अनहरू मारा। रुक तो। अरे बाप रे। अरे अंधरा, हमका कहाँ मारत है? इन्हने मार, हम तो लिया काहे है तोका? क्यों रे? मैं तारी रूप। अरे भाग बेटा ना। क्यों रे? अरे बाबू, काहे रोके, इतना खतरनाक मारत रहे हैं? अरे बेटौना, उ अनहरा सार फरुआ लइके आए रहन, अगर एको फरुआ मार देत ना तो अमर होइ जाता, अमर। अच्छा। हाँ, मर जाता है, का मतलब बतावत है। चल भाग। साले, अबे तू ना भागे, इतना मारे तबो। अरे काका, हम आए, उन्हन कब्बे भाग गए। भाग गए उन्हन? हाँ, भाग गए। देखा, अखियस काव काव ना कई दी था। क्यों रे? देखत हा, मार के भगाई दी कि ना? हाँ, बुढ़ा गया हम, तोहरे खून में अबे जवानी वाली ताकत यह है। बताए देहा उनका, अगर दोबारा आए गिन खेते में, जैसे खेत कटी है ना, वैसे उनका काटा। हाँ, काट दे, चलो घरे चली। चला। अरे बेटवा, अपन सबके खेत भा ना बा अबे, चला कटावा जाए, जब तक गबा घरे ना, तब तक अपने सब कटा के पूरा भर लेवा जाए अपन सबके। इतना चापा गया बाबू, तोरो तबो ना दिमाग खुलता है, फिर चापा जाबे।